हमार पूरा उमर बीत गया, अबहीं तक आज तक अपने चेहरा पे मेकअप नाई किहे हन, अबहीं तक मेकअप नाई किहे हन। लेकिन अब हम अपने पतोहिया के देखित है तो हमरो बहुत शौक लागत है मेकअप वेकअप करे के, क्रीम पाउडर, लाली, लिपस्टिक पोति के, ऐसे हमरो मन कहत है कि चली रोडे पे। लेकिन का करी, बुढ़ाई गएन। लेकिन आज चाहे जौनो, बुढ़ाए और जवान का होत है, आज हम मेकअप कई के रहब। चलित है, आज मेकअप करब, पूरा बढ़िया से तैयार होब, एकदम दुल्हन की तरह, दुल्हन लगब दुल्हन। तो भैया बाबू, आप लोग कमेंट में बतायो कि हम आप लोगन के कैसन लागित है। आज मोटकी जिज्जी जात ही मेकअप करे, तैयार हुए। अरे हमरे एक ठो मरद है, झिनकुआ के बपवा जौन हमरे है। अरे हम कहत रहन कि ले उते तनिका हमहू शौकवा आपन बुताए लेई, लेकिन उन्हें का शौक है, उन्हें नाई हमरे खातिर शौक है। बस वही पुरवाहा खातिर लाए लाए दियत हैं, हमें खातिर तो कुछ दियत ही नाई है। अब ये हमरे पतोह रानी आए हैं तो आपन कुल मेकअप वेकअप का सामान लाए हैं, तब अब देखें तो कहाँ बर्दाश्त हमसे होत है भैया बताओ। तब ये आज जाइत है करे, पतोहिया हमार अभी खाए के पानी बनावत ही, अब्बे तैयार होई के और जाब पतोहिया के आगे तो हमार पतोहिया देख के एकदम कही, आए, ई के आई गए? तो चलो भैया तैयार होइत है, आप लोग ऐसे हमरे वीडियो में बना रहो। तो चलो तैयार होइत है, जल्दी जल्दी तैयार हो जाए, जल्दी जल्दी दुल्हन की तरह एकदम तैयार हो जाई। अरे कि बड़ी गर्मी है, लाइट नाई आवत है। अरे झिनकुआ के बपवा नाई कहत है कि लाव कमरवा में एक ठो एसी कूलर लगवाई दिए। अरे हमरे रहत में नाई लगवाई तो कम से कम एक ठो पतोह आई ही तो लगवाई दिए के चाही। लेकिन अन्हे किया कहा जाए, बस अन्हे तो घरे रहे के नाई है, दिन भर यार बार घूमे टहरे के है, तब का मालूम रहे अन्हे कि गर्मी लागत है कि नाई। देखो मेकअप करी थे तो हमार पसीना चुई जात है, कुल मेकअप हमार कुल गिर जात है नीचे पसीना बन के, का बताई। अब लगे ना दुल्हन की तरह हम। देखो कितना सुंदर लागत है हमरे नथुनिया, हमरे नकिया में। बड़ा मस्त लागित है, एकदम प्यारी दुल्हन की तरह लागित है। केउ कही कि हम मोटकी जिज्जी बुढ़ी होई गए हैं। अरे हमहू अपने पतोहिया के हथन, हमहू जवान हन अबहीं। पहिरे ओढ़े के शौक है, तब नाई पहिरे दियत है। हाँ, तो हमरे जने करही नाई दियत है शौकवे। हाँ, ई चौराहा पे जाई था हम सब बूढ़ी बूढ़ी मेहरारू, ऐसा मेकअप पे जात ही जैसा मालूम होत है कि अब लिपस्टिकिया में से चुई जाई, इतना चटक चटक का लिपस्टिक पोते रहत ही। तब तो अभी हम तो जवान हैं, कहूँ अन्हा पास से हम पुरनिया हैं। अरे कम से कम जिंसिया तो नहीं पहिरी थे, लुगा पहिरी थे, साड़ी लुगा लपेटे चली थे। हाँ, मने मेकअप कर ली था तो नन्हे पे काल लागत है। तो भैया बाबू और बहिनी लोग, आप लोग कमेंट कइके जरूर बतायो कि हम कैसन लागित है, मेकअप में अच्छी लागित है कि ऐसा सिंपल में अच्छी लागित है। कमेंट में बतायो, हम आप लोग के कमेंट का इंतजार करब भैया। और चली था पतोहिया के लगे, अब पतोहिया अब्बा हमार देखी तो एकदम खुश होई के गदगद होई जाई। पंखा कूलर से ना गरमी बुझाला, सारा मेकअप हमर असही झुराला। पंखा कूलर से ना गरमी बुझाला, सारा मेकअप हमर असही झुराला। बेधे देहिया में लेसी के कलेसी राजा जी, लगवाई देता घरवा में एसी राजा जी, लगवाई देता घरवा में एसी राजा जी। अरे अब्बा, आज हमरे झिनकुआ के बप्पा जब देखिहैं ना, तो हम्मे देख के गदगद होइ जइहैं। आज उनका पुरबाहा भूल जइहैं। आज जहाँ हम्मे देखिहैं कि मोटकी जिज्जी मेकअप में सुंदर लागत ही, तो आज एकदम फूल के गदगद होइ जइहैं। कहिहैं ई, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं, कहीं मुझसे प्यार हुआ तो नहीं। बस मम्मी जी बस, बहुत हो गया है आपका ड्रामा। मैं बहुत देर से खड़े खड़े देख रही हूँ आपके ड्रामेबाजी। अरे मोरी मैया, हम तो जानी हमार पतोहिया देख के खुश होइ जाई, ई तो और आँख बबूला होइ गई देखी के। आपका हिम्मत कैसे हो गया मेरे मेकअप के सामान पे हाथ लगाने का? आप लाके देती हैं मुझे क्या? मुझे नहीं देती हैं तो मेरा मेकअप का सामान छुई क्यों? मुझसे पूछी थी? ओहो, बुढ़ौती में जवानी घेरा है क्या मम्मी जी आपको? अच्छा, हमको पता ही नहीं था। सारा मेकअप का सामान मेरा यूज करती हैं आप रोज रोज। यूज करके मेरा ये मेकअप का सामान तो खत्म कर देती हो। जब लाने के लिए मैं बोलती हूँ तो तुम्हारी नानी याद आती है। ये मेकअप का सामान जो है ना मम्मी जी, बहुत बहुत महंगा महंगा है, ये लोकल नहीं है, बहुत महंगा सामान है। और जब लाना पड़ेगा जिस दिन ना, पता लग जाएगा। जब लाने के लिए बोलती हो तो लाती नहीं हो। ये सब मेकअप का सामान मैं मायके से लेके आई थी, जो इसको यूज करके बैठ रही हो पोत पात के। जो ये सब हमारा ज्वेलरी पहन के बैठी हो ना, अगर टूट जाएगा तो इसका भरपाई करना पड़ेगा, बता दे रही हूँ मैं तुमको। अरे हमार दुल्हनिया, हम ई नाई जानत रहन, हम देखत रहन कि हम कैसन लागित है, यही नाते आज हम पहली बार मेकअप किहे हन, हम कहियो नाई करत रहन, आज हम अपन शौक बुतावत रहन। बच्चा, ऐसा ना कहो। आप बुढ़ी हो गई मम्मी, लेकिन जवानी आपकी गई नहीं है। मेकअप करके कितना मेकअप की हैं, फाउंडेशन देखो कितना ज्यादा लगा के बैठी हैं। इतना तो मैं अभी नहा धो के तैयार हो गई हूँ, लेकिन इतना ज्यादा तो मैं नहीं लगाई हूँ नई नवेली दुल्हन की तरह। लेकिन आप तो बुढ़ी हो गई हैं, फिर भी एकदम मेकअप करके बैठी, जैसे लग रहा है कहीं की परी आई हुई हैं। जमाना क्या है, बदल गया है। तो भैया, बहिनी, बाबू लोग, अगर हमार जीजी कॉमेडी वीडियो आप लोगन का पसंद आवे तो हमरे चैनल का लाइक कियो, सब्सक्राइब कियो। बाबू, कमेंट में जरूर बताओ कि हमार कॉमेडी आप लोगन के कैसन लागल बा। तो हाँ भैया लोग, आपो लोग तनी पतोहन के, जितना मतलब दीदी अम्मा हमार देखत होइहैं वीडियोवा, तो उनहू सभे जनी से तनी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि पतोहे के सामान तनी ध्यान से यूज किहो, नाहीं तो हमार पतोह घर आपो लोग के पतोह ना मिले।